बिटिया और हमार जौन एक ठो आए बाटी राजवाड़े के बिटिया, छोटकी पतोहिया, ई तीनों मिली हमें लागत बाय कि ठंडिया में मार डलिहें हमें काम कराए कराए के। मने बताओ, ई तनिको भर दया माया नाही बा इन्हन के। हम बूढ़ पुरनिया होई के चल के बनाई खवाई सबका, इन्हने जवान जट्ठा होई के बैठी रहत हइन, बैठे बैठे ऐसन ऑर्डर लगावत हइन जैसे फाइव स्टार होटले में बैठी हइन भतार काटिन। केतनो हमार मोटकी ललकी झिनकी पतोहिया बेकार हइन, लेकिन हमें एक तिरिनिया नाही उसकावे दियत हइन। चाहे जौन मुँह में आवत है बोल दीथन, डांट दीथन, गरियाए दीथन, लेकिन कुल मिली एक काने सुनत हइन और एक काने निकाल दियत हइन। हमार बच्चा लोग आज 10 दिन से नाही हइन ना, तो हमें मालूम पड़त बाटे कि उन्हन के रहे और ना रहे केतना फर्क पड़त है। का जनी कब अइहें हमार तीनों पतोहिया कि हमार दुख दूर होई। फोनवा कइके बुलायो नाही सकतेन, गुठली के नाते गेहन ओकर रफा दफा करे। जब ओकर कुल फाइनल होई जाई ना, तब्बे अइहें। लेकिन तब तक लागत बाय कि तीनों मिनी मिल के भतार काटी हमें मार डलिहें, काम कराई कराई के। अरे हमार मोटका पतोहिया हो। ऑर्डर लगाए हिन माई लोग, ऑर्डर लगाए हिन, मटर के पूड़ी खाए का बाटे। अब्बे बनाई था मटर के पूड़ी, कोनो भतार काटिन लोग लगे लागत हइन, महतारी अकेले परेशान होत हइन, लाव बनाए लेई। अब्बे खाए के टाइम पहिले अइहें, चढ़ते चूल्ही बैठ जइहें, और यही मेर खवाई करिहें कि जैसे लागत है कि दुई चार दिन से खाएन नाही हइन, पेटही मार उतारू रहिहें। हाँ, इनके सबके अलगे ऑर्डर रहत है। और एक ठो जौन हमार आहिन माई, जौन माई आहिन हमार छोटकी पतुआ, उनके अलगे ऑर्डर रहत है। इन्हन का हमें बनाए के खवावे का चाही, लेकिन हम इन्हन का बनाए खवाई थन, शर्म नाही लागत बाटे। चुल्लू भर पानी में डूब के मरी जाए के चाही, मरी इन्हन का। हाँ, भेजत है कि चली जा ससुरारी, वहू नाही जाए के नाव लियत बाटिन। का करी हम, हम अपने गोड़े पर खुदे कुल्हाड़ी मार लिए है। हाँ, हमार उ दुल्हनिया कहत रहिन कि ना रहा दियो, रहा दियो, अपने घरे पड़ा रहा दियो, ना लाओ, लेकिन हमहिन जिद्दिया कइ के बुलाए लिहन, जौन आज भोगित बाटेन। अरे अम्मा, होई गे कि नाही, कब से बनावत हयू? का जनी का करत हयू लुसुर लुसुर? ई नाही कि फटाफट बनाए दी, बिटिवे हमार भुखान होइहें। हाँ नगिनियो लोग, तोहरे भतारे के नौकर होई और तोहरे लोग के नौकर होई। आओ, आओ, बनाए दिहे है, आओ हुरो। लाओ अम्मा, बर्दाश्त से बाहर बाटे, बड़ा बढ़िया खुशबू आवत बाटे मटर के पुड़िया के। और तोहरे हाथ के खाए हुए कई जमाना होई गे पूड़ी। हाँ, झीन झीन रहन त बनावत रही, चार चार पाँच पाँच ठो रोटी खात रहन, आज तो कम से कम 20 ठो खाबे। हाँ, अबहीं नाही बना बाटे, ये पहिला पूड़ी अबहीं रखे हैं तवा पे। हाँ तो बनाओ ना, बनाओ जल्दी जल्दी, चार पाँच पूड़ी निकालो, लेकिन जौन तवा पर रखे है ना अम्मा, वो हमरे थरिया में डाल दे, अगवा बढ़ाए है हम थरिया। नाही अम्मा, दीदी का नाही, हमें दियो। हाँ हमें, हमरे बहुत तेज भूख लाग बा अम्मा। हमरे नाही लाग बाटे का भूख, तोहरन खाली लाग है। सूत के उठ के सुबेरे से हम कुछ खाए नाही है, चाहे से खाली पाँच रोटी खाएन है और एक कटोरा भात भूजा रह रतिया के, ओका खाए है और कुछ नाही खाए है हम। अरे दीदी, तू तो इतना खाए लिहे है और कहा थी कुछ खाए नाही हन। हम तो खाली एक गिलास चाय और पाँच ठो रोटी, तू तो भतो दाबे है, तब्बो तोहरे भूख लाग गए। ए अम्मा, एकर तू ना सुनियो, पहिले हमें दियो। कहो बूढ़ा, अबहीं बना नाही बाटे दोपहरे के खाना, बना हुए चाहे ना बना हुए, हमें खाए से मतलब बाटे बस। और हमार मन कहत रहा सहिंदा खाए के, यही नाते अरुई के पाता लइके आए हैं, एका अबहीं बनाए डालो, हम खाई, हमरे बड़ा मन कहत है सहिंदा खाए के। हमार तो यह मन कहत है कि तोहरे लोग का हम मार के खाए लेई, कैसन हमें कुल भूजत हईन। देखो, यही जुनिया अरुई के पाता लइके आए बाटिन, सहिंदा खाए के मन कहत बाटे, जौन मन में आवत है उठा के लइके चली आवत हईन, जैसे इनके बाप के नौकर बैठा बाटे करे वाला। अरे भौजी, बहुत नीक किहू जौन अरुई के पाता ले आयु, हमरो मन कहत रहा। आज हम संझवा के बोले वाली रहन कि अम्मा सहिंदा बनाए दिहू, नीक किहू जौन ले आयु भौजी। हाँ, यही नाते तो हम लइके आए हैं अरुई के पाता, बनाओ और खवाओ हमहू का। हाँ हाँ भौजी, काहे नहीं बनी, अम्मा बनइहैं खूब बढ़िया के सहिंदा, चटनी, दोकता, कड़ी, आज रात का खावा जाए। हाँ हाँ भतार काटो, काहे नहीं बनाई, काहे नहीं, तोहरे लोग के जंगरा जर सुलुग गए बाटे, घुन लाग गए बाटे जंगरा में। हाँ नहीं तो नाही कह के खवाए सकती केहू का, अम्मा बनइहैं, अम्मा बनइहैं, शर्मो नहीं लागत है बेशर्मोन के। का हो बूढ़ा, का बनाए बाटियो? लाओ खाई, बड़ा तेज से भूख लाग बाटे, लाओ जल्दी से लाओ तो। देखत सुनत है हमार दीदी चंपा बसंती के और ई छोटका के, केतना सब जनी सतावत है बूढ़ा का। हाँ हो झिनका, कुल देखत है, कुल सुनत है। चली थन, चली थन, तनी और तमाशा देख ली, तब बताई थन इनके सबके हम। कहत नाही रहन हम हमार दीदी कि तो कुल बनाए के खाते होइहैं कि तो खवोते होइहैं, उ तो भगवाने जाने। लियो खाओ। ई का बना बाटे बूढ़ा? का रे अम्मा, सबसे पहिले हमरे सब थरिया लइके बैठी रहन और हमरे सबका छोड़ के तू छोटकी भौजी का दे दिहू आए। हमरे सबका भूख लाग बाय तो का करी अगोरी? खाए लियो, आ हमें सब जनी नोच खाए लियो। माई लोग का भूख लाग बाटे, करुआवे धरुआवे का ना कहा कुछ, खाली बस खाए खाए का कह दियो। तोरे सबका भूखमरी माई समान रहथिन हरदम। ए अम्मा हे, उल्टा सीधा न बोला कर। नैहरे मा ही, नैहरे मा, नैहरे मा केहू काम धाम नाहीं करत है? नैहरो मा करी, ससुररियो मा करी, तो नैहर का मतलब का बाटे? ऐसन करकच कइके खोइबू तो हमरे सबके देही लागे भला, हैं? ऐसन दुबराए के लकड़ी होई जाबे। हियाँ से ना हुए तो चल रे बसंती, अपने घरे चला जाए। तो चली नहीं जातिउ भतारे के हियाँ तोहरे दुनो जनी, केका डरुआना डरुआवत बाटिउ, महतारी का अपने? अरे भौजी, तोहरे लोग? हाँ, हमरे लोग। एतना काहे चौंकी बाटिउ? हमरे सब अपने घरहिन मा आए बाटेन। तोहरे सब जनी आए के हियाँ डेरा डाले है, खूंटा डाले है यहीं, जाए के नाव नाई लियत बाटिउ। आजे के आज दुनो जनी बोरिया बिस्तरा बांधो और निकल जाओ हियाँ से। अरे हमार की तहिया तीनों पतोहिया आई गयू, आई गयू दादा। इन्हने तीनों मिली हमार बड़ा दुर्दशा किहे हैं इन्हें नगिनिये। अरे अम्मा रो ना, बतावे के जरूरत नाही बाटे, हमरे सब कुल देख लिहन और कुल सुन लिहन। ये सब जनी केतने पानी मा हइन और का का करवावत बाटिन तुहसे कुल। कहो चंपा बसंती, जब तू अपने माई के नाही हयू तो सास ससुर के कैसे रहबू दादा? आए, अपने सास ससुर का कैसे बनाए के खवावत पियावत हयू? अरे ई कहा हुआ तोहरे लोग के चलत नाही, नाही तो ससुइया से बनवाए के खवाए लियो, गोड़ हाथ दबवाए लियो आपन। के कहे तोहरे दुनो जनी मेहरारू हयू दादा? अरे तोहरे दुनो जनी के तनिको दया नाम के चीज नाही बाटे, आए? बूढ़ पुरनिया होए के एतना कड़ाकेदार ठंडी होत बाटे और वो बनावत खवावत बाटिन, और तोहरे दुनो जनी के जवानी मा आग लाग गए बाटे, घुन लाग गए बाटे, जो नाही कइ के खवाए पावत है, आए? अरे भौजी, ऐसन कोनो बात नाही बाटे। अम्मा का जनबे करत हयू, हमरे सबसे कोनो काम नाही करवावत हइन। जब हमरे सब आइत हन, तो हमरे सब बोलते रहि जाइत हन कि अम्मा तू ना करो, अम्मा तू ना करो, लेकिन अम्मा हुए के मनबे नाही करतिन। कहत है, "नाही बहिनी लोग, ससुररियो मा करत है, यहूँ आई के करबू, हमें नाही अच्छा लागी।" यही के नाते अम्मा बनावत खवावत हइन। हमरे सब बोलते रहि जाइत हन भौजी। हाँ, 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 भौजी, बसंतिया सही कहत बाटिन। अम्मा ई जिद्दिया कइके बनावत खवावत बाटिन। हमरे सब उनका एक तिरनिया नाही करे दी, लेकिन अम्मे नाही एको कमवा हमरे सबका करे दियत हइन। कहत हइन, "नाही, नाही, ससुररियो मा जरो मरो और यहूँ जरो मरो, नाही तोहरे सब ना करो।" जबरदस्ती करत हइन भौजी। आहाहाहा, जेतना बढ़िया से सफाई दियत बाटिउ ना, ओतना तो बढ़िया तोहरे दुनो जनी हयू नाही। एतना बढ़िया होतिउ ना, तो 6-6 महीना यही नैहरवा मा ना पड़ी रहतिउ। ससुररिया वाले ना खोज खबर लेतिन भतार काटो लोग। इनके सब जनी जबरदस्ती करत हइन, नाही करे दियत हइन इनके अम्मा इनका सबका। नाही, नाही, मोटका दुलहिन, इन्हने झूठ बोलत बाटिन, कोई नाही करत हइन। इन्हन का जो बोलबो करित हन ना, तब्बो नाही करतिन। कहत हइन, "नाही करबे, हम नैहरे मा हई, नैहरे मा।" ऐसन कहि के कुलिन हमें परेशान करत हइन दुलहिन। जौन हई आए बाटे रजवाड़े के घर के बिटिया, इहो बहुत परेशान करत हइन। खटिया पर बैठ के दिन भर खात हइन और आपन देह तूरत हइन, लेकिन एक काम नहीं करतिन, एक काम कुल हमहीं से करवावत हइन मोटका दुलहिन। परेशान न हो अम्मा, अब आए गेन हमरे सब। जेतना तुहें इनके तीनों जनी सताए हइन ना, कुल के, कुल के बदला लिया, कुल के। आज के बाद से केहू घर में काम नहीं करी। इन्हीं तीनों जनी सुबेरुए से उठ के कुल संझा तक काम करिहें। हाँ, केहू काम ना करी, बनावे, खियावे, माजे, धोवे, गोरू का चारा पानी कुल करे इनके सभे। इनके लोग के यह सजा हुए। अरे राम रे राम, एतना दिन तक जौन बैठ के खाएन है, अब कुल के मजवा निकरिहैं इनके सभे। नाही, नाही, हम एक तिरिन नाही उसकाइब। हम अपने नैहरे मा कुछु नाही करत रहेन, तो हियाँ हम नाही करबे, नाही करबे, हम कुछ भी नाही करबे। और तू हो बड़े बाप के बिटिया, नौकर भेजे हिन तोहर दादा, जौन खटिया पर बैठ के खात बाटी, वहीं बैठ के खटिया तूरत बाटी हुए। काहे नहीं तू कोनो कमवा करतिउ? सहिंदा तोहर खाए के मन करत बाय। आज तुहे हम अच्छे से सहिंदा खवाई थन, घबराओ न भतार काटो नहीं के। सास के जौन एतना दुर्दशा करत बाटिउ ना, तोहरे सबका आज हम सुधारी थन। बड़ा मन करत है नीक नोहर खाए के, जांगर तो जर सुलुग गए बाटे ना, जांगर तो जर सुलुग गए है तोहार, सहिंदा खाए के मन कहत बाटे। आज अच्छे से सहिंदा खवाइब तुहे, रजवाड़े के घर के बिटिया। अरे दादा रे दादा, आज तो कचुम्बर निकले हमरे सबके यही ठंडिया मा। अरे उठो हुआँ से उठो, ठंडी महीना मा होत देखो बूढ़ पुरनिया खाना बनावत बाटिन। उठो उठो अम्मा, रजाई मा चलो ओढ़ बेढ़ के बैठो। हाँ हाँ दुलहिन, आई थन, आई थन दुलहिन। ललका झिनका हो बूढ़ा का लइके चलो रजाई गद्दा मा लुकवाए के बैठाओ। मने होत देखो घर के बूढ़ पुरनिया हुए, अब ठंडी मा कुछ होई जाए तो हाथ धोए देबे बूढ़ पुरनिया मनई से। चलो चलो जल्दी से इन्हें लइके चलो अंदर। हाँ हाँ बड़की दीदी। अरे बसंती, अब का होई अपने सबके? अब तो बड़की भौजी कहत हिन कुल काम करे का पड़ी, सुबेरे से लइके संझा तक। अब का होई, अब का करा जाए हमरे सब? काव करे का बाटे दीदी, अपने लोग बोरिया बिस्तरा बांधा जाए और चला जावा जाए ससुरारी, यहीं छोटकी भौजी झेलें। नाहीं, नाहीं, ऐसे नाहीं कइ सकती तोहरे दूनो जनी। हमरे साथे रहा, हमरे साथे करवाओ, हमरे साथे साथे करवायु। अकेले काहे हम झेली बाबू? तोहरे दूनो जनी तो बैठ के खाए रही हमरे सथवा। भौजी झेलो, हमरे सब काहे तोहरे साथे साथे झेली? हमरे लोग जाइत हन अपने अपने घरे। अरे मोरी मम्मी, हमरे बुरे वक्त पर केहू नाहीं बाटे मम्मी। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।